हे बहिनी, घबरा न बहिनी, बिना सहे ना होत बहिनी। लड़िका के दाँव बहिनी जानत हया, जीव के निखरब होइ जात है बहिनी, मनई के दूसर जनम होइ जात है। गम करा बच्चा, बस अब्बे होइ जाए रानी, गम खा। लइके आई है अस्पतलवा, अब पहुड़ाए हैं, कहे हैं 2 घंटा टाइम देहे हैं। अब 2 घंटा बाद देखा फिर नर्सिया आई ना, नर्सिया से पूछी देखा का कहत है। हाँ अम्मा, एक बारी पूछ तो अम्मा, पूछ तो अम्मा, बड़ा पिरात है। अच्छा ठीक है बहिनी, आवे तो पूछी बहिनी, देखाती तो ना है ना, एकदम भर्ती वर्ती करा के का जानी कहाँ वो चली गई। अरे डॉक्टर साहब, तू आइ गया? हाँ, हाँ, बताइए, क्या काम है? क्या हुआ? क्या हुआ? ज़्यादा तकलीफ हो रही है क्या? अरे डॉक्टर साहब, उन्हीं सिस्टर के भेज देते, उन्हीं से बतावे लायक है, तू का जनबा? अरे, सिस्टर ने ही तो मुझे भेजा है कि जाओ, देख करके एक बार आ जाओ, क्या हाल है। अरे अम्मा, बहुत जोर पिरात है, बड़ा पिरात है माई। अरे धीरज रखिए, कुछ नहीं होगा, 2 घंटे का समय है अभी। अभी आप 2 घंटे वेट करिए, थोड़ा सा उठकर टहल वहल लीजिए, थोड़ा सा इनको चलाइए ना, थोड़ा इनको चलाइए, फिर अभी जो है 2 घंटे बाद नर्स आएंगी। अच्छा ठीक है, ठीक। ठीक है, फिर मैं जा रहा हूँ, कोई दिक्कत होगी तो बताना। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। बच्चा, वैसे थोरिक सहा वहा जानिउ, 2 घंटा के टाइम अबहीं देहे है, टहर पावत थोरिक टहर वहर लिया। हाँ, और का बताई हम। अरे अम्मा, हमसे उठी ना जाए, उठी ना जाए अम्मा हमसे। पहुड़ी रहा बच्चा, फिर का बताई ऐसे, हाँ। बड़की जिज्जी, गोड़, हैप्पी होली, हैप्पी। अरे बहिनी ललका दखिनहा, यहूँ पहुँची गई बहिनी, हैप्पी होली बहिनी, हैप्पी होली। बनी रहा बहिनी, भगवान बनाए रहा, तहार सुहाग अम्मर रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला। बड़की भौजी, हैप्पी होली, पाँव लागी। ए बना रहा सुखे भैया, बना रहा। कहा तोरे सब कैसे हियाँ हपतलवा में पहुँच गया, कैसे तोरे से का पता लाग? अरे बड़की जिज्जी, तू सोचू लंबू लंबू लइके चली अउबू, हमें सका पता ही न लागे। अरे हमें सका बड़े जने बताई, बड़े जने वही बनवारी बताइन ही कि जौन है आज चंपा के रतिये से तकलीफ रही ही, और जौन है तहार जिज्जी लइके गई, जौन है एम्बुलेंसवा फोन कइके बुलाए रहे, तो पहुँच गए अस्पतालवा। तो जब तक हमरे सब सोचन कि आउब, लेकिन हमरे सब कहन बड़की जिज्जी से जाब जरूर मिले, बड़की जिज्जी हमार अस्पताले में आज परी हैं होली के दिने, तो बड़की जिज्जी के तो हैप्पी होली बोलबे करब। अरे बहिनी, भला किहू बहिनी, चली आई, चला बहिनी, बढ़िया है। आई है तो बहिनी, फिर आज रतिया तोहरे सबका रहे परे जानियो। लागत है आज पार तीर न होए बहिनी, रात ही होइ जाए, रात ही बिरात कुछ होए। अरे भौजी, एके दिक्कत ही ना समझा, काहे के ताए सुखे यहाँ है, सुखे यही के ताए यहाँ है, हम आवा है। तोहरे सब आराम से रहा और चंपा बच्ची के देखभाल करा, और हम जौन है कौनो भी दिक्कत तकलीफ होए, हम तोहरे सबके साथे हई। जब पार तीर होइ जाए, जब्बे सबका लइके घरे चलबे। घबरायु ना तू बड़की भौजी। अरे भैया, भगवान तुम्हें बनाए रहे, जेकरे इतना नीक देवर राजा मिल जाए, ओका कवन दिक्कत भैया। ए जिज्जी, पार तीर हुए में तो वही टाइम है, तो ठीक गौने नहीं गाय दे तू ऐसे, ऐसे 2 घंटा समयो बीती जाए अपने सबके। अरे बहिनी, तोरे सब हमका अस्पतालो में ना छोड़तू है। चला कहत यहाँ तो गाय दी बहिनी, हाँ, एक आध कड़ी सुनाई दी बहिनी, और नहीं बहुत लंबा होइ जाए बहिनी वीडियोवा। बरसाने में फागुन रंग बरसे, बरसाने में फागुन रंग बरसे, फागुन रंग बरसे होली रंग बरसे, फागुन रंग बरसे होली रंग बरसे, बरसाने में फागुन रंग बरसे, बरसाने में फागुन रंग बरसे। श्याम रंग राधा चुनरिया बरसे, श्याम रंग राधा चुनरिया बरसे, चुनरिया पे बरसे हो, चुनरिया पे बरसे, राधा भीगे कन्हई रंग बरसे, राधा भीगे कन्हई रंग बरसे। बरसाने में फागुन रंग बरसे, बरसाने में फागुन रंग बरसे, होली के रंग बरसाने में बरसे। नीला रंग रानी गोरा पे बरसे, नील रंग रानी गोरा पे बरसे, गोरा पे बरसे हो गोरा पे बरसे, गोरा भीगे महादेव रंग बरसे, गोरा भीगे महादेव रंग बरसे। बरसाने में होली के रंग बरसे, बरसाने में फागुन रंग बरसे। केसरिया रंग सीता पे बरसे, केसरिया रंग सीता पे बरसे, सीता पे बरसे हो, सीता पे बरसे, सीता भीगे राम रंग बरसे, सीता भीगे राम रंग बरसे। लाल रंग माता लक्ष्मी पे बरसे, लाल रंग माता लक्ष्मी पे बरसे, लक्ष्मी पे बरसे हो, लक्ष्मी पे बरसे, लक्ष्मी भीगे नारायण रंग बरसे, लक्ष्मी भीगे नारायण रंग बरसे। बरसाने में होली के रंग बरसे, बरसाने में फागुन रंग बरसे। श्याम रंग राधा चुनरिया पे बरसे, श्याम रंग राधा चुनरिया पे बरसे, चुनरिया पे बरसे, चुनरिया पे बरसे, राधा भीगे कन्हई रंग बरसे, राधा भीगे कन्हई रंग बरसे। बरसाने में फागुन रंग बरसे। सभी लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें और मस्त रहें और अपने घरों में और परिवार के साथ में होली खूब अच्छे से मनाएं और खुश रहें और खूब सारी गुझिया खाते रहें। और चंपाकली का अगला भाग देखने के लिए कि चंपाकली को क्या हुआ, लड़का या लड़की, तो ये चीज़ देखने के लिए आप सभी को इंतज़ार करना पड़ेगा अगले भाग का। तो अगला भाग आएगा कल, तो वीडियो में बने रहिएगा। तो चलिए करते हैं बाय बाय और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।